आज ये मंझली भौजी चाहे जहाँ लुकान होइहैं, आज इनका हम हियरिन के रहब, चाहे जहाँ से हियरी। भला बतावल, इनके इतनी हिम्मत होइ गया है कि हमका कटहरे के बरिया मा मिर्चा झोंक के खवाए दिहीं। आज छोड़ब ना, आज छोड़ब ना, आज चंपा चमेली बहिनी दोनों मिला मिल के हियरी त है। का जनी कहाँ तीनों के तीनों भौजी लुकाए गया हैं। सबके दुआरे हियरी आइन, खेते हियरी आइन, बगिये हियरी आइन, जौन है कि कुल दिन अफरे वफरे में हियरी आइन, सब कड़ौरन के पीछे हियरी आइन, खरहिन के पीछे हियरी आइन, छपरन पे कुल देख लीना, न जनी कहाँ लुकानी बैठी हैं तीनों। कोटेदार के मुहारे हो आइन, जौन है कि कोटेदार के मुहारे पूछिन कि हमारे एको भौजी का देखा तो नहीं गऊ, जौन मेहररुए बैठी रही ही। कहीं कि नाही बच्ची, हम तुम्हार भौजी का नहीं देखिन एको मिला का। का जनी झूठी बोलत रही कि सही ने बतावत रही ही। आखिर वो अपने ससुरे में रही तो हमसे के बोले, हमसे के बताए? झूठिन चाहे सब मिला बोली हुए, आखिर सब मिला जौन है सखी सहेली ही जौन हमरे भौजी के। आँखी से हमरे आँस बहा बंद नहीं होत है, इतने जोर जौन है कि बरिया तितात है। और या भौजी जौन है नहीं, मंझली भौजी के गुनाए, इनका तो पक्का है हियर के आज पीटे का है, चाहे जवन होइ जाए, बाकी पीटे के तो दो मिला का है। आखिर में दो मिला मिनहा नहीं कइ सकी। अरे मोरे माई रे माई, चंपी यही मुड़वा पे ठाढ़ है, का जानी हमें देख न लिए अबहिन। बोरिया से तो लुकान यही, कानी कौनो कैथी से देखात तो नहीं यही। भले करिन बोरिया लेते आइन, नहीं भला अबहिन कहाँ में लुकाइत, बोरिया न लेहे होइत तौ। हे चमेली दीदी, एको भौजी मिली कि नहीं मिली अबे, आय? हम जौन आहे कुल दिन हियरी आइन, न जानी कहाँ लुकानी बैठी हैं। नाही बच्ची, अबे जौन है कि यक्को भौजी मिली नहीं, मुला भौजिन का हियरे बिना, बिना कुटवाए आज अम्मा से माने का नहीं है, चाहे जैसा कीन जाए। आज हमहू बिना उनका कुटवाए मानब ना जौन है। मंझली भौजी के तो खैर कइके जौन है कि उनका तो और कइके कुटवावे का है। देखत यह, देखत यह दीदी, आँस नहीं बंद हुआ यह, इतना मिर्चा झोंक देहे रही ही। चंपा चमेली, यक्को भौजी मिली कि नहीं मिली, आय? मिली कि नहीं मिली? पूरा गाँव ढहाए आइन, अबे हमका यक्को ठैया मिली नहीं, न जानी के के घरे में घुसी बैठी हैं। आखिर सबके घरे में उनके सखिन सहेली तो हैं। हे अम्मा, कहाँ यक्को भौजी मिली जौन है कि हम तो खुदे सब कड़ौड़न के पीछे, सब खरहिन जितनी लागे हैं वहाँ के पीछे, सबके खेते मा, सबके आमे पे देखे आइन, कुल दिन देखे आइन, यक्को ठैया जौन है मिली नहीं, न जानी के के घर मा। जरूर कइके यही सब केहू के घरे में जाए के बैठी हैं, तबे तो नहीं मिलती हैं हमका सबका। जौन है कि यह सब तुम्हारिन करासानी है, तुम्हारिन, तुमहिन खूब बढ़ाए रहे हो, तबे तो सब जौन है कि सब गाँव भर सखी सहेली बन गा है उनके। आज छोड़ब ना, आज एक्को ठैया के ना छोड़ब, देखी थे कसक नहीं मिलती, कहूँ ना कहूँ तो लुकानी न होइहैं। हे भगवान, तीनों के तीनों यही मुड़वे पे ठाढ़ी हैं, कहूँ हमें देख ना लिए लुकानी बैठी यही। एक तो नान भरे की बोरिया हुआ है, यह हम जौन है कि सही से लुकायो नहीं पाइत है, यह से भले बड़ी के पल्ले लेते आई होइत, जौन वही धोतियन के से यही, वह का ओढ़ के बैठ जाए तो देखबो न करती। बड़किन जीजी ललकिन भले करिस जौन वह खरहवा के पिछवा लुकी है, वह का तो जानी न पइहैं। मुला कि यह बात जरूर कइके है, अगर हमें पकड़ लिही, हम मारी गई तो उनहु दू जनी के बताए दियब, चाहे जवन होइ जाए। औ का? का बहिनी जीजी हरी, तुमका सब जनी का देखाइत है कि नहीं देखाइत है? जौन है कि इनका सबका देखात तो नहीं यही का जनी। का करी बहिनी जीजी हरी, तीनों के तीनों मिला इतने समय बड़ी मुसीबत में पड़ी गई। वही जौन बरिया मिर्चवा मिलाए दीन है, वही वजह से तीनों बहुत तेज गुस्सानी हैं, निखरी हैं हियरे। पाई जइहें त या जौन बुढ़च्ची है ना, ये आज बहुत पीटे हमका सबका। आखिर यह के बिटियन का जौन मिर्चवा में बरिया खवा दीन, बरिया मिर्चवा। लाव लुक जाए, नहीं तो पता लागे यक्को के नजर यह कैती का पड़ जाए तो फौरन देख लीहैं। बड़की जीजी और छोटकी तो वही खरही के पाछे है, वह कैती तो केहू न देख पाए। हे दीदी, चला चली, जौन यक मिला घर से लड़ाई भय रही ही, उनके घर में देखी आइन जाए। का जनी उनके घर में नहीं लुकी बैठी हैं, का पता इनके सखिन सहेली बन गए हुए, हम सब रहिन तो लड़ाई गतके भय रही ही। हाँ, हाँ, चला चली चमेली बहिनी, शायद उन्हीं के घर में लुकानी बैठी हुए तीनों के तीनों मिला। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। का भवा चमेलिया, अबे तक तो रोवत रहे ही, कहत रहे हियरे जाए का, तुरंते दाँत चिघार के काहे ताई हँसै लागे आए? कहूँ कौनो देखाए गे का? हे दीदी, अपने पछवा तो दियक, अपने पछवा तो दियक मंझली भौजी का, कौनी तीना लुकानी बैठी है, हमरे सबके सामने न बैठी है बोरिया में लुकानी। हम सब इतनी बियर से यही ठैया ठाढ़ी यही, मुला अबे नजर ना पड़ी। अबहिन तो हम तो जब तुमसे कहिन हियरे चले का, तब हमार नजर पड़ी। देख तो, देख पछवा। हाँ रे चमेलिया, तो सही कहे। देख तो, देख मंझली भौजी का, लुकानी बैठी हैं, जानी कि चंपा चमेलिया के नजर से बच जाबे। या नहीं जानती कि चंपा चमेलिया जौन है, जौने जौने गाँव में बियाहे हैं, सब जौन है गाँव उजागर करे हैं, कुल दिन जौन है कि चली हैं हमसे लुकाए हमसे। हे या भगवान, हमें लागत दुइनो के दुइनो देख लिही का जानो, दांत चिघार के हंसती हैं। हे अम्मा, अब का ठाढ़ी निहारत ही? वह मंझली भौजी बैठी हैं बुअरी में लुकी। जा, जा जौन है कि पटपटाए देही बल्ला से। हमरे चंपा चमेली का मिर्चा झुअक झुअक के बरिया खवाए खवाए के यही ठइये आई लुकी बैठी हैं आई। का जानियो, का जानियो कि हम सब हियरे न पाउब तुमका, तुमका हियरे न पाउब। अरे यह गाँव में हम पचासन साल से बियही अही, तुमका हम हियरे न पाउबै। हे अम्मा, अब बियर कौने बात के? पटपटाए दे जौन है कि आखिर इन्हों तो पता चले कि नंदिन का मिर्चा झोंक के खवावे के जौन है कौन सजा मिलत है। अरे वा तो परबे करी। अरे दादा रे दादा, अखिया फोड़ दिहिउ। अरे मोरे माई रे माई, अखिया मारे का रहा तुमका और कहूँ मार देहे होतू। हमार बिटियन के जब से बरिया खाई तब से आँस नहीं बंदी। हमरे बिटियन की आँखी जौन यह लाल होइ गए हैं दुइनो, और तुम्हरे अखिया फोड़ दीन है, तुम्हरे एक्के चक्कर पड़े से आँखी फूट गए। जौन है कि तुमसे के कहिस बरिया मिर्चा मिलावे खातिर, हैं? को कहिस बरिया मिर्चा मिलावे खातिर? देखत या हमरे बिटियन के कौन हाल होइ गया। हमार चंपा चमेली चार दिन के ताई आई हैं, त या नहीं हाँ नीके नीके बनवे खवावे, जौन है कि मिर्चा झोंक झोंक के खवाई हैं। हे अम्मा, मंझली भौजी के तो इलाज होइ गवा, अबे बड़की भौजी छोटकी भौजी बची हैं। या बात तो मंझलिन भौजी बताए सकत ही, कहाँ दुइनो के दुइनो लुकानी हैं। काहे बरे समय व्यर्थ कीन जाए, इन्हीं से पूछ लीन जाए। और का अम्मा, अब उनका हेरे के जरूरत नहीं आए, अब उनका तो यही मंझलिन भौजी बतइहैं कहाँ लुकानी हैं। ना बतावे तो फिर पटपटाए दे अम्मा यही दिना, अब की दूसरी अखिया फूट जाए। जब तो अपने शरीर के रक्षा करा चाहत होबू, तब तो सूधे धारन बताए देबू, हाँ, कि वही दुइनो कहाँ लुकानी है। हमें पास ज्यादा समय नहीं है, हमार बिटिया जौन है, इतनी बेरी से वही मिर्चा से जूझती है। शांतिपूर्वक बताए दिया कि कहाँ दुइनो लुकानी है। तुमका कब से हेरित है, भला एक मिला तो मिलियो। हे अम्मा, वही खरहवा के पछवा जौन है कि बड़की और छोटकी लुकी हैं। अब हमें ना मारियो, जाए के हेर लिया, जाए के वही खरही के पीछे लुकी ही, हम देखिन है। नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागई। हे चमेली, जौन है कि मंझली भौजी का देख के तो जीव का बहुत सुकून मिलत है। हमका सबका मिर्चा खवाई आए, हमका सबका मिर्चा खवाई। चल चली देखी खरही के पाछे कहाँ ठाढ़ी हैं। तुम चंपा चमेली बिटिया परेशान ना हुओ। देखा अबहिन हम एक आवाज लगाई थे, दो मिला निखर के अउती नहीं तो हम इनके बताई थे। जौन है कि बहुत परेशान आज हमें कैले ही हैं। मोटकी, ओ मोटकी, छोटकी, सीधे धारन खरही से बाहर निखर आवा तबे भले में रहबो। नहीं आज यस कूटब, यस कूटब ना कि जान जाबो सूर्पनखा कौनी तिना मारत ही। वैसे ही हम तो पाइन गए हिन खाए भरे का, अब वहू सब जनी पावे, तबे भले में रहबे करबे, जौन है कि सबके साथे न्याय हुए का चाही। का रे बड़की, तुम्हार अतनी हिम्मत होइ गया है, तुम्हार अतनी हिम्मत यह है, तुम घर के रूल नियम कायदा कानून सब भुलाए गए हैं। यह के जौन है छोटकी मंझली कहे माए कि तुमहू यहाँ शामिल होइ गए, हमें बिटिया का मिर्चा मिला मिला खवा दियत गए हैं। तुम्हार सब जनी की हिम्मत कैसे भई? आ तौने पे गलती इतनी बड़ी करी, सब जनी लुकानी लुकानी फिरती हैं। जौने का जानी, का जानी सूपनखा हियर न पइहैं, या नहीं जनतू कि सूपनखा पूरा गाँव छहाए हैं। हे भौजी, बड़ी मजा आई ना लुकाए मा, बड़ी मजा आई। या ना जानू कि चंपा चमेली तुमका हियर ली है, जौन है कि बहुत बढ़िया लाग ना मिर्चा खवा मा हमें दू बहिनी का। अब तुमका दू जनी का पता चली। अब हमार अम्मा जब बहिन पीटत है तुमका दू मिला हुमकत है, तो पता चला तुम्हार दू मिला के। हे अम्मा, मार, मार, मार ही लगाते भौजी का। हाँ, हाँ, वो तो मिलबे करी जौन है कि हमरे बिटियन का इतना जारे हैं, कब से मिली ना। हे अम्मा, गलती होइ गई, क्षमा कइ दिया, क्षमा कइ दिया अम्मा। लिया तुमहू तो पता लगे। हे अम्मा, आज तीनों के तीनों भौजी कतना बढ़िया लागत हैं, जैसे लागत हैं मेकअप करे हुए, मेकअप यक्के आँखी मा। बहुत बढ़िया मराई मारे हस अम्मा। हे बिटिया, अब तुम जौन है दू मिला खुश अहा, अब खुश अहा ना, जौन है कि चला चली घरे। हे अम्मा, खुश तो हइये हिन दू मिला दू बहिनी, मुला कि जौन है तनी के मंगाए देते स्प्राइट पिए खातिर, देख तो जौन है आँखी मुँह सब जरा बरा गा है। हे बिटिया, का घरे मंगाई गरमाए जाए, चला चली वही दुकानी तुमका दू मिला का पियाए दी। हे अम्मा, दुकानी पे ना जावे दू बहिनी, अपन घरे माए हमारे सबके लड़का पी ली हैं। हे चंपा चमेली बहिनी हरी, वही जा तू अपन दुकानिन पे पी लिया तू। अबहिन घरे लउबू, हमारो सबके लड़का देखिहैं त नंगाइहैं कि ना नंगाइहैं, जौन है कि तुमका पता है ना, लड़का देखा थी स्प्राइट फ्रूटी व्रूटी कतना मंगाए जात ही। अम्मा आज तक अतने जोर गर्मी कब से परत यहाँ, एको रोज ना मंगाई। आज तुम्हरे कहे पे तुरंत तैयार होइ गई। और जौन है अगर घरे मंगाए के पीबू खाबू तो लड़कन का बहुत जौन है दुख होई। तुम्हार का मतलब भौजी, तुम्हार का मतलब? हम सब घरे में खाबो पियब ना करी, खाबो पियब छोड़ दीन? हे अम्मा, हमका तो घरहिन मा चाही खाए का। हे बिटिया, तुम दू मिला परेशान ना हुआ, तुम्हरे दू जनी के ताई जाई थे लावे। चला अच्छा, घरे अपन लड़कन वड़कन का बोलाए बैठाए रहा, लइके आई तो फिर अपन ना दिया पिए खाए लड़के। नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई। हे भौजी, तुमका तीनों मिला का बहुत मजा आवत होए ना? चली अच्छा, तनी के हमहू दू बहिनी मजा ले ली, तनी फ्रूटी उरूटी, स्प्राइट स्प्राइट पी के। चल दीदी, चल पीन जाए कोको कोला। हे बच्ची हरी, जहाँ ताई होइ सके हमरे लड़कन का ना देखाए के पियत खात जायु, नहीं लड़के बहुत रोइहैं, परेशान कइ दीहैं हमें तीनों मिला का। हम तो यही चाहबे करी, तुम्हार लड़के रोवे परेशान हुआ तुम्हें तीनों मिला, यही के ताई तो घरहिन मंगाए यही, नहीं जौन है जाइत वहीं से दुकानिन पर से पी आइत बढ़िया जूड़ जूड़। मुला कागदे में लपेट के दिया थे, इतनी जल्दी जौन है गरम ना होई। देखा थे मंझली, तुमका कतना समझाए, ना उलझा, ना उलझा इनसे सबसे, मुला तुम अपनी आदत से बाज कहाँ आवत हो। देख लिया अब करे एक भरे सब, जौन आँखी दीदा फुअर दीही, ऊपर सब कोको कोला बहिन पीहे लड़कन के सामने बैठ बैठ के, लड़का और रोइहैं। ये लड़कवे रहत ही, रहत ही नहीं, छिन मा न जनी कहाँ गायब होइ जात ही। अपन रहते, अम्मा गया है कोको कोला लावे, हे लगाते पी लेते हैं। वह आए गई दीदी लड़कवे। ये लड़का हियाँ आवत जाता हो। ये लड़का अब कहूँ जात न जाए, तुम्हारा नानी कोको कोला लावे गए है, स्प्राइट माजा, जौन है कि बढ़िया बैठ जात जा बहिन, लइके आवे तो पीन जाए सबके हो। अब कहूँ जात न जाए, नानी लइके अउते हुए थोर बेर निहार लिया। ले जा लड़कवा, आए गई चंपा चमेली बिटिया, ले लइके आए गए, सब लड़कन का दे दिया। आज हमार लड़का सब बहुत खुश हैं, जौन है स्प्राइट माजा पी के। ए दीदी चंपा, बहुत नीक लागत है ना माजा स्प्राइट? अउ का चमेली बहिनी, बहुत नीक लागत है माजा पिए मा, बढ़िया जूड़ जूड़ है, बर्फ कौनो कौनो मा आवत है मोहना मा ना, बर्फदार है मजवा, जौन है स्प्राइटिया, कत्ती बढ़िया लागत है लड़का, नीक लागत है। हाँ अम्मी, हाँ, खूब नीक लागत है नानी, खूब मजा आवत है पिए मा। पी लिया जा, पी लिया जा लड़का, यही के ताई तो हम गई तुम्हरे सब जनी के ताई छटपटाए के लावे के हमार चंपा चमेली बिटिया पी लिए, हमार नाती नातिन पी लिए। ए दादी, ए, हमहू पीबे स्प्राइट, हमहू पीबे माजा। या देखा नानी हमरे का पहुँची है, पहुँची है, तनी हमार बिटिये मोहे का कुछ डावत ही, तुरंते इनके सब जनी के मांगब चालू हो जाते। अच्छा, अबे ना मिली, जब हमार बिटियन से बचे तो फिर मिली, नहीं मिली बिली ना तुमका जौन है कि रोजे तो पियत खात हो। आज हमार बिटिया 4 दिन के ताई आई है, तब इनका पी खाए लिए दिया। हम जाए तो अपने मम्मी से बतावे, हम जाए तो अपने मम्मी से बतावे कि हमका अम्मा बुआ स्प्राइट माजा नहीं दिया तिया। जा, जा, बता दिया जाए कि जैसे बतावे, हम तुम्हारी मम्मी का डेराई थे का? हमार चंपा चमेली जौन है, मिर्चा खाए हैं तना, जौन है स्प्राइट माजा पी लेती हैं थोड़ के तो का भाई, जौन है कि मुला इनका सब जनी का पहले चाहिए, कही तो है जब बच जाई तो फिर मिल जाई। देखत यह, देखत यह छोटका मंझला कौनी तीना अम्मा करत यह, उनका लड़कन के एक एक बोतल पकड़ाए दिए हैं, आखिर वही में से एक एक गिलास इनहू लड़कन का दे देते तो का हो जाते। अब देख ले दुई एक ही करत यह अम्मा, फिर हम कुछ बोली तो फिर कहिहैं तुम यह की ना कहती हो, यह की ना कहती हो। देखा लड़का कितना रोवत है, यही के ताई कहीं नहीं, जा जा दुकानी पियावत जा, घरे के ना लावत जाए, नहीं लड़के देखिहैं तो रोइहैं। मुला मानी है नहीं, यही के ताई लउवे भाई के जौने लड़के रोवे, अब वही होत है। हाँ, मुला की जिज्जी फिर का कीन जाए। ए मम्मी, देख लिया अम्मा का हमका नहीं देती है स्प्राइट माजा, हमका नहीं देती है, बुआ पियती है, और सबके वो गोलू अरे स्वीटी अरे सबके वो पियता है। हाँ बिटिया पियत है, चला तुमका जौन है कौनो रोज मंगाए दिया केहू से दुकानी पर से, रोवा ना, रोवा दू मिला चुपाए जा, फिर का करबू, देत नहीं है तो जौन है कि यही तीना अम्मा करत ही। अब लड़कन के हमा कौन गलती है, लड़कन के एक एक गिलासिया पकड़ाइन देहे होती, सबका बोतल बोतल पकड़ाए हैं, मुला अब का कही। हाँ बहिनी जीजी हरी देखत यह सब केहू यही तीना हमरे घर मा हुआ थे। अब गर्मी इतने दिन से परत यह, कबो स्प्राइट माजा आवा नहीं। अब आज चंपा चमेली के कहते मान स्प्राइट माजा के ढेर लाग गए, हमरे घर मा दुकाने खुल गया है जैसे। अब सब केहू बोतल बोतल लै लै के पियत हैं, और हमार सबके जौन लड़के हैं रोवत हैं, नहीं कहती कि हाँ कम से कम एक एक गिलासिया दे दी, यहू तो गलत आए, देख लिया अब सब जनी। हुए सही बहिनी, फिर का करबे करी, अब जब भाई छुट्टी है ना, तब तक ये हमरे घर मा यही तीना नहीं सबके राज रहे, जब लड़कन की स्कूल स्कूल खुली तब ये सब जइहैं। तुम्हरे सबके घर में बहिनी जीजी हरू नंदे आई हैं, यक्को ठैया यही तिना है कि नहीं है? अरे हमरे घर के तो यही तिना है भैया, देख लिया बहिनी जीजी हरू कौने तिना के यहाँ है। हमार सबके कौनो वैल्यू नहीं ना कि जौन है माजा स्प्राइट के एक बोतल लइके पी खाए ली। अच्छा बहिनी जीजी हरू अपने अपने लड़कन के लइके यही ठैया से जाई नहीं, लड़के मार रोए रोए बेहाल होइ जइहैं, चुपात है नहीं है एक तो, गर्मी ऊपर से तने जोर के है। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।